Hello friend, welcome to my YouTube channel Akash Comedy Show में आप सबका स्वागत है। तो हाँ भैया, आज हम ऐसा कॉमेडी वीडियो लेके आए हैं जौने से आपके देख के हँसी न रुकी भैया। भैया, सबसे पहले चैनलवा हमार सब्सक्राइब कइ देवा करा और लाइक कइ देवा करा, शेयर कइ देवा करा हमरे यूपी बिहार के भैया। और भैया हो, हमरे इंस्टाग्राम के आईडिया जानता है, आकाश पांडे 9181। तो भाग भिखारी। भाग भिखारी। भैया, लाइक कइ द्या, कमेंट कइ द्या, शेयर कइ द्या। पता नहीं कौन दिन चलता है भैया कि हम सब गरीबी झेलत ही, बड़े बड़े आदमी, राजा महाराजा। ए भैया, कुछ खाए के दे द्या यार भैया। अरे, इतने हमरे होते तो का कहती ना, मोबाइल ना बनवाए। भागा यहाँ से। अरे यार, अच्छा यार। भैया, जेके जिंदगी खराब होला, ओके किहाँ कौनो सहारा नहीं रहत भैया। चढ़ गया रे, चढ़ गया। साइकिलो के हो कमी है, पंचर है साइकिल भैया, का बताई यार। ए माई बहिनी, तो हाँ भैया। आवा हो। बाबू, भीख दे जा तनिक बाबू। देखम तो यार जवान जही लागत है। अरे तो का बुढ़ाई जाब तो का हमरे घर में सीधा पहुँचाई देबे? चला ठीक है, सीधा पहुँचाई देबे। ले आवा बाबू। ले आवा तो। पता नहीं का आदमी का अटई। या। बना रहा भैया, तोहार मनदौर बाढ़े। या पानी वानी होय तो पिलाए दे भैया। माठा है, पीबे? अरे बाबू, माठा, माठा ले आओ भैया, ले आओ माठा। आवा बैठा। ढेर दिन देखे होइ गया है माठा। नमक डाल दी, चीनी? अरे भाई, गर्मी पड़ती है, नमक डाल दे बाबू, नमक, नमक थोड़ा ज्यादा ठीक रही। कहा तई भैया, कई घर है गौना म भैया? 10-15 ठी है। तो एके मतलब है, एक आध दुई बोरी इकट्ठा हो जाई। काहे, बेचे बरे? अरे नहीं भैया यार, खाए पिए बिना पेट जानता है यार, पेट बिना और काहे बिना? नहीं, कुछ जने नशा करत हिन ना। अरे तो जे नशा करत अरे, जेके धंधा या, उन सब धंधा वाले अपन चाहे जौन कह सकत। ले पिया। बहुत बढ़िया भैया, तू बहुत आगे जाबे भैया। आहा, बहुत मजा आवत यार माठा पिए में भैया, बहुत बढ़िया भैया। कहा तई भैया, क्यों तोहरे घरा में मठवा नहीं पियत का? अरे, हमरे हियाँ माठा बचत नाही, ई तो कल संझवा किया ही मूस मर गया रहन। No, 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 no. Mummy, या देखा, अगनहवा लोटा फेंकत हैं। का यार भैया तू यार, का यार तू बतावत हा यार? थोड़ा सा बचा है, पी ले जा। नहीं यार, अच्छा बेकार आदमी है तू। तो बढ़िया से का। यार, अच्छा यार, जिंदगी बेकार ही है यार, भीख मांगे पड़ जाता है, चल, अड़ाई जाता है, सब अड़ाई जाता है। चला यार, नहीं तो केहू देख ले तो दिक्कत है होई।